आधा घंटा मा खाए पी के सब हो तैयार। हाँ, ठीक है? चौराहे मिलो। चौराहे मिलो हम। ठीक, ठीक। ठीक है भैया, तो सभे आइ गयो है? हाँ, हाँ, आइ गया। गजो धरो है? हाँ। खूंटी नहीं आया है, खाली खूंटी का भी नवे नवे मेहरारू आई, बनाई आए हैं। अच्छा, अच्छा, बताइए अच्छा। ना। उनके लिए कोई बात नहीं भाई, उन्हें मेहरारू रखावे दो, हाँ। हमको गाँव रखावा जाए। हाँ। अच्छा ठीक है, अब देर ना करो। हाँ। ठंडा बहुत है, भेड़िया घाता लगाए हुए। हाँ। चला, चला, चलाओ। ला, मसाल चलाओ भैया। चलाओ फटाफट। ए, ए, हाँ, कल्लू। खाओ, कल्लू। होइगा, होइगा, इनसे ना होइगा। जलाई थे काका, देखो। ए, तोहार बियाह नहीं करा पार। गांजा फूका खोटो हो जात। देखो, जब जल पावे इनसे। पकड़िए, पकड़िए, पकड़िए। ए भैया, चक्की, हाँ। हाँ, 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 चक्की, हाँ भैया। अरे भैया, लगाए थे बाबू का जान ले लेबे हो हमार। चलो भैया, चलो, ठीक है। नारा लगाओ भैया। ड्यूटी सबके बताओ। अब देखो, ऐसा है कि देखो, तीन तीन जने तो कम से कम हो जाओ। हाँ। तू जाओ, ये कोरे तीन जने जाओ। हाँ। तीन जने निकलो, भैया, निकलो। तू ले जाओ अपन टीम। हाँ। हाँ। गए? हाँ। अब ये ढलाई। हाँ। तू तीन जने यहाँ जाओ। हाँ, हाँ, दादा, चलो, निकलो। चलो, चलिए, बताइए। ए, हाँ। सारी कहीं ना ले जाओ, दादा ले जाओ तो उनके साथ ना रहो, तू जाओ। हाँ। जाओ, आज जाओ, तीन जने जाओ। हाँ, जाओ भैया, चलो हम कर लो। एक काम करो। हाँ। तू कर लो, हाँ? तू वही पार जाओ। वही पार जाओ निकल के, हाँ। हाँ। तो हम अकेले ना जाबे भाई, अकेले ना जाओ, तो गजोधर का भेजी है। हाँ, आओ कोई भेजो, आओ कोई भेजो। नहीं, हाँ, तू नहीं जाओ। जाओ, फट से जाओ, जाओ, तब तक हम आए थे। अरे, डराए ना। हाँ, चलिए, हम लोग पीछे चलिए। हैं? हम लोग पीछे चलिए थोड़े। ये सब निकल जाओ, चलो, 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 रंगीला। ठीक है, सब गए हो? ओहो। हे मास्टर, हे मास्टर, काहे रुका हो? जाओ, गाँव बहरे जाओ बाहर। ओहो, ये लोग डरा थे, हमें लगता है पुरनिया, पुरनिया पड़ गए। जाओ, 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 निकलो बाहर, तो हम आए थे। अब ऐसा है, हम इनके सबका निगरानी करी ना, ये लौंडे सोए भी सकत है, कि जाने अपने घर में ना जाए, घुसर जाए, सो जाए। पहले यह चेक करे दो कि सोरिया कोर पहले हम। देखा करो भैया, कहूँ भेड़िया तो ना आवत है, हलम वलम अपन ताका करो। बहुत डर लागत है भेड़िया से नहीं। हाँ? बहुत डर लागत है। भाई यार, तू लोग जब से आए तब से हमें डरवाए डारत हो। हाँ। भेड़िया माने कुछ नहीं है यार। हाँ। भेड़िया, हाँ। हम भूते से नहीं डरान, भूते से। अरे, तो बहुत ढीठ हो तब। अरे रुको, हम तुम्हें अपन कहानी बताई दी थे। हाँ। अब किस गोहूँ के सीजन में पानी चलावत रहे। हाँ। और एक जने भूत आए, हाँ। कहिन बीड़ी दे दो बीड़ी। हाँ। हम कहा पी ले बीड़ी, जानी भूत हुए। हाँ। हमहूँ करे मुराही। हाँ। बस थोड़े में लपका चाहिन हमें। हाँ। बीड़ी तो पियाई दिन, हाँ। लेकिन वही पानी में देह उठा पटक, देह उठा पटक। हाँ। जब उन्हें लथेर लथेर मारा, तब, हाँ। गोड़े गिरे, हाँ। और कहिन ऐसा है, "बप्पा गलती होइ गवा, अब ना आई।" तो हम कहा, "जाओ सार, तू हमें बौराह बनावत हो और तू भेड़िया डरात हो, हम भूतक पटक मार डारा, भेड़िया की बात करत हो यार।" हाँ, डरा ना। ठीक है भैया। अरे, हिम्मत बांधे रहो बस। ठीक है भैया। हाँ। का हो? हैं? का करत हो? अरे, काका, बहुत डर लागत है। ये डरात है, हम डर लागत है। हाँ? ऐसा है, दरोगा साहब के लिए फोन लगाओ। हम साहब का फोन करिए। हाँ, फोन करो भैया, पहले देखो साहब सुबह का बताए दो, हाँ। आपन जो है कुछ करबे करी है उपाय। हैं? कब हो? नहीं पकड़ा था, टू टू करके कट जाते हैं, बताते हैं स्विच ऑफ है। स्विच ऑफ है? हाँ। ए, देखो, तब तो भैया भवा बवाल, हाँ? भवा बवाल। हाँ? अब साहब का ना बलेबो तो कैसे भेड़िया पकड़ा जाई? हैं? हाँ, बात तो सही कहत है। ये तरीका है सबसे बढ़िया। भाई, तीन चार जने मर्द गाँव का सवांग जवान, हाँ, हाँ। बढ़िया लाठी ले लो, हाँ। और चला जाओ, और चौकी पर पहुँच जाबो। हाँ। साहब हुआँ तो मिलबे करे, मोबाइल या तो स्विच ऑफ है। ए, क्या बताया? देखो, ऐसा हमरे तो दो ठो लड़के हैं भाई ना, हाँ। कौनो बात ना बना तो भैया बंडा हो जाए, हम तो ना जा पाए। ए, देखो काका, हम बताए देते, हमार अभी बियाह शादी नहीं बा है, दुनिया हमें बहुत देखे खाए। मान लो इधर से सुबह दिन है चला जावा जाए, हाँ। उधर से आवे में रात हो जाए, भेड़िया खाए ले तो भैया रंडुए मर जाई हम। हाँ, ऐसा करो, गाँव में पहरा तो दे सकत हो। हाँ, हाँ, पहरा तो दे सकत हो। एक एक कोने पा रहो कि कौनो ओर से भेड़िया आवे ना पावे, ठीक है? हम भैया अकेला रहबै, तीन चार आदमी हमरे साथे देबो तब रहबै। हाँ, हाँ, चार चार आदमी का ऐसे गैंग बनाए लो बढ़िया। खाली लाठी लिहे काम ना चली काका, तब जैसे जर जानवर आग से डरात हैं, हाँ। तो राती में आग लिहे रहबो तो दूर ही रही हैं। हाँ, ये ना आई हैं। मसाल वसाल जलाए लो और बैठा रहो जो। हाँ। ठीक है। ये बक्सा भैया के धरिए, अच्छा बता। हाँ, हाँ, हाँ। कोई ना धरो, हम निकल यहाँ गए थे। ए, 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 छोड़ो, तो का बेईमान का दे दे, या कहो चप्पल चुरा ली तक। हाँ, बताओ। आज खाई गन धरा दे भैया, चप्पल गायब। अरे, चुराओ नहीं चुराई। या कह सार का पहरे देखा चप्पल आपन हम। ए, ए, भैया, मेहरारू का। ए, काका, ऐसा है ना, एका तू रखो अपने घरे। हाँ, तू ये ईमानदार आदमी है, गाँव भाई कोई है ना। बक्सा हमरे यहाँ पहुँचाओ, जब तक आदमी मिल ना जाए, तब तक जो है बक्सा धरा रही। अब या फिर साहब का दे देंगे। हाँ, हाँ, हाँ। पहुँचाए हैं और का, है? ठीक है। ठीक है, दू जने पकड़ो। चलो, बक्सा पकड़ो, पकड़ो। चलो, पकड़ो अब दोनों जने। बताए देते हैं। अरे, बीच बिचाका जंगले में हो। देखो, ऐसा है हाँ। कि मचान यही पर बना रहा। अच्छा। देखा करो, जौनी ओर देखाई जाए, तब से जान लो कि शिकारी मिल जाए। कहूँ चला गा शिकार उकार पर तो मिलबो ना करी। ए भैया, मिल जाए तो ठीक है भैया, ई ना कहना, ई ना कहो। जंगल से लौटबो ना, एक आध जने जाबो, ई पक्का हम जानित है। तो का कैसी है? चला करो, बस, बस, या, या, ऐसा चलो, बस, सही बा। वह देखो, मचान देखाई गा। देखाई गा मचान। हाँ। काका, हाँ। गोहराओ। मिल जाए तो ठिकाई जाए। अरे, यहाँ आओ पहले। हाँ? अरे, शिकारी भैया, ओ शिकारी! ए! शिकारी! ए ओ भैया शिकारी! बात करे कि यार, शिकारी के चक्कर में शिकारी काटत ही गोड़े में, तू लोग पता नहीं का करत हो। अरे, ऐसा ही मारा जाता हूँ। अरे, ए शिकारी! अरे भैया। हम बा, हम बा। कौन हो रे? अरे शिकारी भैया, हम होए पंडित काका। अरे तने नीचे आओ तो। अच्छा, अच्छा, पंडित काका, आई था। हुम्बा बुम्बा। आवत है, आवत है। नीचा करो, धरो, नीचा करो। बहुत बड़ा शिकारी है ये। हाँ। अब लागत है भेड़िया के अंत आई का। अंत समझो, अंत समझो, आई गे ना। आइए, आइए, आइए। हुम्बा, हुम्बा। हुम्बा, हुम्बा। का बात है पंडित काका, कौन मुसीबत आइ गए अब? अरे शिकारी, जंगल में भैया आइ गा है भेड़िया तीन चार ठो। अब गांव के लड़कन का बहुत तंग किया है, कोई निकल बैठ नहीं पावत है भैया, डर के मारे जान लो कि अब का कही, जियब दुश्वार है। तो थोड़ा सा भेड़िया मारे में हमार लोगन सहायता करो बाबू। हम बा, हम बा। पंडित काका, ई भेड़िया ओड़िया मारे हम ना जाइत है, बाघ भालू आए हो तो ओका बताओ। देखो शिकारी, हमरे लोगन ले उ बाघे है भैया, कहूँ हम लोग शिकारी थोड़े हन, गांव के सामान्य आदमी हन। अब बहुत दिक्कत है बच्चा, थोड़ा सा मदद करो और चलो तनी मार गिरा दे तो छुट्टी पाइत हमहू लोग। अच्छा, अच्छा, ठीक है पंडित काका, अगर गांव वालन के बात है तो चलित है आपके साथ में, कई मिला है? अरे भैया, गिने थोड़ा। पहले दम भरी थे इनके लोगन के काका। डराए वाली बात नहीं, देखो भेड़िया वैसे मसाले से डराई गई। हाँ। आगी से बहुत डरात है, किनारे नहीं है। हाँ। खड़ा रहो खाली, अब तीन मर्द है क्या जवान जोन है, का बताई हो? अरे चार मर्द का जाएंगे तो अकेले किशोरी रखे घूमत है। तू लोग यार। छोटकन तोहार बियाह तब तक तो सोचरा कराई देबे, लेकिन ना कराई। जब तू इतना डरात हो, तब तू मेहरारू का सुरक्षा कर पाइबो हो? हैं? देखो, करे बेइज्जती हमारी यार। कहूँ ले जाए खो जंगल में, का तू डरा जाबो? हो जाए, भीठ हो जाए। भीठ हो जाए, हो, बड़ा बियाह करे कोई बियाह तो कहा तो कराई ना, कराई। बियाह करे के। करे के? हाँ, मैं ठीक है, डरायो नहीं। एकदम। अरे काका, और दूसर बोल, देखो, हमरे में बच्चा जवान है, लौंडिया को दिक्कत ना है, भेड़िया है तो बोटी बोटी ना। हाँ, और का यार, लेकिन हाँ, डरावा के ऊपर तनी शक है ना। हाँ, हाँ, हम लोग बहुत तैनात हैं भैया, डराओ ना बाबू, हाँ, देखा करो, देखा करो इधर उधर। आ जाए तो हमारा भरा काला थी। ए, रंगीला, हाँ। यार, तारी वो देखा करो भाई, हमार तो पीछे आगे सब फटी है, जान लो, हम तुहे दुई डंका भेजे हैं, सबका चार चार डंका भेजे हैं। अरे, भले ही भैया, डरा तो हमरे लागत है, बताओ, कम से कम तीन जन का तो कह दिए थे कि तीन जने साथ एक काम करो, देखो, ऐसा है ना, हाँ। ना वही तो अगर ना भेजे तो एक घंटा बाद चुप्पे घरे सलख ली। हाँ, हाँ, सही कहा। क्या मौत दे पाई यार। भैया को नहीं, नहीं, सही, हाँ? सही है, घरे भाग जाओ, है, जाओ। ए, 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 देखो, एक घंटा कई दिन तोरे साथे पट्ठा जवान, अब बताओ। घरे नहीं कहा थे, मतलब एक बार जी घरे चेक कराई कहूँ, आक्रमण ना कर दे भेड़िया ना। हाँ, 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 ओकरे बाद तुम्हें खबर ही ना मिली, हाँ, हाँ। भाई जो है सऊदिया बैठा हो, हाँ। कैसा जान पाई बाबू? हाँ, नहीं, नहीं, बड़का जो है, का है लालटेन लिया दौरान गाँव में। हाँ, हाँ, सही बात है। हाँ। खसके ना ये कोने से, देखो अगर यहाँ से कहूँ भेड़िया गवा ढलाई, हाँ, हाँ। तो तुम्हें जंगल में अकेले उठाई भागेगा। हाँ, चल, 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 ठीक है? ठीक है, ठीक है। और तू कहो पेट निकाले जौन है, ए, तू करत हो। जान पता जूड़ी आवा है। अरे, उठो भेड़ा, हटा दिया कि जो दादा कहूँ बाघवा आ गया तो का करबो तू लोग? नहीं। हैं? यही ठीक खड़ा रहो, खसकर नहीं है। हाँ, ठीक है। ठीक है, यही बात देखे। ए, रंगीला, हाँ। सरकारी नल लाग है, मैदान लागी तो दिक्कत नहीं है, डब्बा लेके तुरंत ही निपट लिया। हाँ, करे, धोबा करे, हाँ, लेकिन ऐसे खसकर हाँ, नहीं है। ठीक है, भैया ठीक। कहीं देखे भी नहीं। हाँ, ठीक है। ठीक है, और सबका देखी। अब ये जागने वाले सोते रहो। हे, गजोधर, हाँ? हमें लागत है ना, ककवा के हम कोहड़ा चोराई लेना, यही दुश्मनी निभाए के हमें तुहे खाली छोड़ दे थी दादा, ये हाँ, को आएगा। देख, सबका तीन तीन भेजिस रहा, हमें तुहे दुइये भेजे है। अरे देखे पे कहूँ भेड़िया आएगा तो मारिन डारिये खत्म हो जाबो, अकेले हो अपने घर के जाने रहे हो, हम तो दुई भाई हैं। हम तो कही थे, चलो भाग चली घरे, भाग चली भैया, हाँ, चलो चलो। निकलो बताइए। कहाँ हो? ये भैया गौवा में कहाँ जात हो? अरे, गौवा में कहाँ जात हो? कुछ ना, कुछ ना, काका लेफ्ट राइट मारा जाके खाली घूमा जाते यार। चौतरफा देखम ना भाई, मान लो आगे खड़ा हन, पीछे से भेड़िया निकल जाए तब गाँव वाले के ऊपर काका हमला कर दी ना। हाँ। ज्यादा होशियारी ना दिखाओ। हाँ? ऐसे खड़ा रहो चुप्पे जहाँ खड़ा हो, हाँ। ठीक है? और कहूँ खसका ना आए है, हाँ। और दो मर्द तू है, वह बूढ़ा बूढ़ा मास्टर उन्हें सबका भेजा है, हाँ। उनका नहीं सोचा था, हैं? अरे देखो मसालो बुझान जात है। भाई कैसे जाई हो? अब बलाई से तेल डाले दे थोड़े। हाँ, काहे हाँ। परेशान हो? मसाल रात भर जली, और रात भर रखाओ, सुबेरे तो साहब आई जाए, चिंता ना करो। नहीं, नहीं, ठीक है? नहीं। रहा जाए फिर। हाँ। नहीं, नहीं, हम चक्कर लगाई थे, चक्कर लगाई थे, हाँ। चिंता ना करो। तेल, तेल, तेल जल्दी भेजाओ, नहीं तो ये बुझा जाए। अब गोड़े में लगा वाला तेल भेजाओ, मासा बहुत काटत है। ए, तो है मुंह में गोड़े में तेल लगा, तो गद्दा बिछाई दे। ऐसी कैसी से सुरऊ नहीं कर। ए, चौकन्ना रहे बे। अरे हो देखो दादा, ये तो बड़ी विकट स्थिति आएगा। अब का करी? अब तो सबका इकट्ठा करके कौनो में ले चली जंगल में, कहाँ अस्पताल जाए पड़ी दादा, बेहोश हो गई जब। अब तो बड़ी समस्या है, चली फट से सबका बटोरी बाप। देखो भैया, आज इनका तबीयत हो गया है बहुत खराब, ठीक है? अब बिल्कुल जान लो टेम है, लेकिन बेहोश हो गए। अब बिना डॉक्टर के पास ले जाए भैया कोई उपाय है नहीं। अरे, तो अब तो बड़ी समस्या होइगा यार। हाँ? हैं? काका, बड़ा समस्या है, जंगले में है तो बहुत दिक्कत होइ जाई। अब देखो, बात है। देखो रात में भैया किशोरी, हाँ? अब चाहे जौन होए, समस्या होए, चाहे जौन होए, का करा जाई? अब इन्हें ऐसे छोड़ दिया जाई तो इनके का होई, इन्हों के बारे में तो अरे, सोचो। दुई जीव के बात है भैया। तो अब गए हैं लड़का। काका, जस कहा तस हम लोग तैयार हैं। देखो, ऐसा है, हाथ में लिया हो मसाल और लाठी डंडा सबके पास है। इन्हें खटिया उठा लो और सीधे चलो अस्पताल कौनो में। ठीक है, चलो, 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 देखा जाई। जवन होई तो देखा जाई। ए, दुई मर्द, दुई मर्द होते उठा लो। पकड़ लिया, पकड़ लिया, पकड़ लिया। उठाओ, चार मर्द भैया लागो। चलो, उठाओ, बताइए। चलो, उठाओ, पीछे जाओ एक जने। उठा लो, जाओ, डंडा ले ले। उठाओ, उठाओ, ना, बिल्कुल। चलो। चलो, चलो तो। आओ भैया। दो भैया, ए, हमारा डंडा दो। आओ साहब। आओ भैया, बढ़िया। हाँ भैया। सुनो, चलो। सुनो, सुनो। शांति से चलो, हाँ। हल्ला ना मचाओ। ठीक है। चारों तरफ तक के निकलो। ए, अब जे जवन औजार लिया हो, एकदम तैयार रहो कि आवे तैसे मार दिहो भाई। ठीक है। ए भैया, ए, देखा करो भैया, जान मान है इनका कि वैसा नहीं लिहा चले था भैया। चलो बताइए। हाँ, देख लें क्या भैया। हाँ। ए, हाय, हाय भैया, हाय। देखो, देखो, यहाँ, यहाँ, यहाँ। ए, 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 कल्लू, का कर जात हो बे? ए, ए, निकालो, निकालो, निकाला करो, निकाला करो। चौकन्ना रहो, चौकन्ना रहो, यहाँ, यहाँ। घर से। चौकन्ना रहो, निकला करो। ए भैया, देखा करो बाबू, चौतरफा होशियार रहो। हल्ला। बहुत हल्ला मचावत हो तू लोग। अगर आओ, अगर आओ, अगर आओ, चलो भैया, भगवान, यहू दुख का घड़ी पार कर दे बाबू, कौनो मेरे बात कर। हे भगवान, कौनो मेरे जंगल पार करवावो। आ जाओ। लेकिन नकचावा गवा है, अधिया तो गवे करेगा। आ जाओ, आ जाओ। हे भैया, देखा करो बाबू, बहुत खतरा घंटी है, जान लो, भगवान यही में विपद दे दीन यार। हाँ, हम भैया तो निगाह मारे हन बाबू, तू लोग मारे रहे भाई। हाँ। मसाल जलाए रहो। बताओ, है यो ना है भैया इनके घरे कोई, और यही विपद भी पड़ेगा। अरे चलो, हम सब तो हन। देखा करो बाबू, देखा करो। अब भैया देखो, बात ऐसा है हाँ? कि भेड़िया तो बहुत बिल्कुल नाक में दम कर दिहिस। हाँ काका, बात तो सही है। अबे जंगल का आपन है रास्ता। हाँ, का सही। और रात में देख्यो है का समस्या भा। हाँ, अब बहुत समस्या। कौनो भी हैबी दैबी तो परी सकत है। हाँ। बिल्कुल। अब भाई जब 10 परिवार गाँव में यहाँ है तो कुछ भी हो सकत है। और जाए का यक्का रास्ता है हमार तोहार। हाँ। तो जब यक्का रास्ता है तो भेड़िया का कौनो मेर भैया किनारे लगावे के पड़ी। हाँ, किनारे लगावे के पड़ी, मने तार मतलब पकड़े के पड़ी। किनारे नहीं, साहब के लगे फोन करा रहा, हाँ। सवेरे न सवेरे। हाँ, हाँ। वही तो छुट्टी चला गया। हाँ। और कहीं नहीं ऐसा है, भेड़िया का मार दो, सरकार पूरा छूट दिया ही। यार, मारे के, मारे के, तू मरबो, अच्छा, तू मरबो तो बताओ भाई। पूरा गाँव चलिए तो हम चला। अरे कोई के बस का है कि भेड़िया किनारे चला जाए भाई? तो पहले डराए लगे तो हाँ यार, चक्की है यार, यही पर तुम्हें साथे ले जाए मन नहीं करता है। ए, नहीं कहा के इन्हें घर में लाए भेड़िया छोड़ दो काका। ए, देखो, देखो, गलत बात ना बोलो किशोरी, नहीं तो भेड़िया अपने जगह पर रही भाई, बब्बे मोड़ कटौवल हो जाए। अरे नहीं, नहीं, ए, चुपाओ, चुपाओ, सब चुपाओ। लाठी चलाए दे, लाठी चलाए दे, भेड़िया पहले तू ही मार डारे। हाँ। ज्यादा मुराई ही करबो। अच्छा ठीक है, बताओ, बताओ, जौन सबे करबो भाई, भाई, हमहू कइ लेबे और देखो, ऐसा है, वह मास्टर है, हाँ। भड़काऊ है, हाँ। ये सब है बहुत जानकार, हाँ। ठीक है, और तू लौंडा लफाड़ी हो, जांगर मा तेज, हाँ। ठीक है, और एक अपने पास और उपाय है। का? का उपाय? शिकरिया का साथे ले। ए, शिकारी? शिकरिया के ले लो, जंगल के बहुत जानकार है भाई, दिन रात जंगले रहत है। हाँ, बात तो सही है। ये तो सही कहो। अब ओके तो पोस्टर वोस्टर लाग रहा भाई पूरे गांव में कि हाँ, मने बघवा के मुँह चीर दे, चार फोटो में दिखाए हैं। शिकारी बहुत बड़ा है वो, वह का ले लो साथे, और दुई भेड़िया तो अपने लाठी से मार देब। बाकी तू लोग देख लो। हाँ, दुई भेड़िया मार दे भैया, धोती काल खुल खुल गिर गिर गा है जंगले में कुदल के। दुई भेड़िया मार दे है। बड़काऊ के टक्कर मारे है, हम कहा बड़काऊ का ना बचाई ले, फिर कोई दिक्कत हो तो। तब जब अकेले भेड़िया रहा। ए भैया, ये बात बताई थी, हम भैया बुल ठेल के साथे न जाबे। हाँ भैया। हाँ। हाँ, ये तो पीछे रहा है, आगे चले ही रही हैं। आगे हम काहे जाब यार? आगे तू लोग चलबा, हम पीछे। गाँव में कोई जाबे ना करी, आधा से ज्यादा हमरे गाँव बूढ़े हैं, तो मने क्या कहे साथे चली हो यार तू? अरे यार, तू काल नहीं देखे, हमार जान बच गए, ये लोग भाग गए, सबके धोती खुल खुल गा है। ए काका, अरे नहीं, शिकारी लगे चलो। हैं? शिकारी लगे चलो। शिकारी लगे चलो, शिकारी रहे हैं आगे आगे। हाँ। और वही हिसाब से घेरा बनाए के मार दो, भेड़िया माने का है हो। हिम्मत बांधो यार, मार दी जाए। भेड़िया तो ऐसा दबाई दी तो च्यूं च्यूं करी। तो हम तो कहा रहा भाई ना कोई ना जाओ। हाँ, जैसे कोई भेड़िया दबाई ले है, तो काका ही चला जाए, मार के चला आवे, हम लोग बैठा रहे, कौन दिक्कत है? हाँ, लड़का, हम दुई तो दबाए पाइबे, तीसरका कहूँ वार कह दिए। अरे हम लोग चला पूरा गाँव यार, साथ दे। चलो भैया, पंचायत ना करो, बताओ, शिकारी घेरे चले कोई तो चलो, नहीं कहूँ शिकार पर निकल जाई। हाँ, चलो, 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 उठाओ। हाँ, चलो, चलो, चलो भैया, जंगल में फिर चले कोई, चलो। होशियार रहो सब। हाँ, चलो, आगे, आगे। हाँ, गोड़ पुरनिया के आगे करे रहा। हाँ, हाँ, आगे है ना, तोरे डराई है, बड़ा आयो है। आओ, आओ, आओ। होशियार रहे भैया सभे। हाँ, बिल्कुल। पीछे वाले भैया होशियार रहो। दोनों किनारे, दोनों किनारे देखा करो। ए काका, हाँ? शिकरिया होई कहाँ? शिकरिया का चलो, एक जगह है, हम जानित है। हाँ। वही तो होई हो।